सात समंदर पार शादी करवाउब तोहार सबका हम। संगम का बाबा है, कौनो ऐसी तैसी बात थोड़ी बात है। ठीक है, तू जहाँ खुश रहो, तहाँ बाप खुश है, ठीक है? चलो, ठीक। अबे लौंडे। हाँ बाबू। कुछ जात बिरादर जानत है कौन है? अरे, जात बिरादर बाबा। यार, गजब, गजब तू लोग, हमार नाक कटोगे, घरे वाले का कहिए? काहे में लोग मारे हैं? ये मारे गलती कर रहे हैं, ठीक है? क्या गलती कर रहे हैं? छेड़खानी कर रहे हैं। छेड़खानी करे हैं भैया, बतावा। एक मिनट भाई, का छेड़खानी करे हैं? पूछा अपने बेटवा से। अरे यार, हाँ, बेटवा से बताओ था कि यार, याद है कि मतलब ऐसे क्या अरे सुना पहले, मोबाइल वोबाइल देत रहे, एक दो मोबाइल ले रहे हैं, क्यों का देत रहे हैं? इनका देत रहे हैं। इनके बेटिवा का और का? काहे बरे बाबू, हम कुछ ना करे ना, उते मन मारे लागे ने। ऐसे पूछ ला, कैसे? पूछ ला, अगर मान ले, इन्हों झूठ बोली है। खड़े तो रहे, बात का बाटे, मोबाइल काहे लड़की देत रहे हैं? अरे, डब्बा देत रहे ना, वो का करता है? पसंद है। पसंद ना भाई, इस बियाह करबे, तू रोक ना सकते हम। एक मिनट पहले। ये सारे भाई, एक रापड़ लगाओ तुम तो। काहे मारे ने हम काहे? गलती करबे तू? नहीं, गलती ना करिए, सुना, देखा भाई, अगर तोहरो लड़की तैयार होए, तो बियाह कर दिया, समझा? अब यहाँ हाँ भैया, और का, बियाह कर दिया, बेइज्जती होए तोहरो, हमरो। और का कर दिया, बियाह करत तीस करना देते हम कुछ। अरे, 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 पकड़ो। हाँ, तू जा, ता बियाह ही सोए, ही सोए, ता बियाह। तो बियाह ही पसंद है। का, का? बियाह है, ना हो, पहले से पसंद है। जब भाई तहार लड़की ये तैयार है, तो हमारा लड़कवा काहे ना तैयार हो? करवा दे। चलो ठीक है, फिर करो ही देख ले। चला, हमका पता है, सुना, एक जने बाबा बैठा, चल, अड्डा पर चला जा, मिल के शादी करवा पंडित वंडित कहाँ पे नहीं है? हाँ, बाटे, बाटे। आपस में झगड़ा करे, कोनो फायदा है नहीं। चलो, ठीक है, ठीक है। हाँ। चलो, फिर कोनो करवा देना? हाँ। अगर अब मारा ना, अरे, दूर से बात कराओ। पहले आप, हाँ, तो चलो। एक मिनट, और घरे है क्या सारी? रिश्ता बनता है ना, पहले पैर छू। हाँ, ठीक है। पैर छू। पैर, पैर, नहीं, पैर, पैर छू। गलती माफ। खुश रहो। लड़की। चला। चला, ठीक है। बाबा कहाँ बैठा थे? अरे, हमका पता है, चला। पता है? चला। चला। भाई, करा हुआ, हुआ कुटिया आटे बाबा। बियाह करावत है? हाँ, हो, करावत। कोनो जजमान नहीं है बाबा। हाँ यार, 2 बज गया यार, का करा जाए? देखा, मान लो भगवान का भरोसा है, गंगा मैया। राम बाबा। हाँ, प्रणाम। और भैया? बढ़िया है। बताओ भैया। अरे, कुछ काम से आए तोहरे पास। बताओ। बताओ। एक की शादी करवावे के रहा। अरे, हम बैठे हैं, वही खातिर बतावा। हो जाए ना? अरे, हो जाए। तत्काल में बहन एक की जुगाड़ हो गई ना, तुम्हें करवा दे। चला, ठीक है, चेला से हमरे मिल ले, सब बताइए तो का का लागे। अरे, मिल ले, मिल ले। अब आओ, आओ। तो पूरी व्यवस्था साथे आया है? व्यवस्था ज्यादा कुछ खास है नहीं, तत्काल सब कुछ हो गया है। तो ये चला व्यवस्था ये, लेकिन हमारे मित्र बिटिया आ रही, तो यहाँ घूमे टहरे, कौनो लौंडा मिले भाई। अच्छा। तो सेटिंग हो गई बात। तो चलो ठीक है, व्यवस्था हम करवा देते हैं, कोई खर्चा पानी दे दे बस, चला। अरे, कतो कितना लग गया खर्चा? अरे, अब यो बताया, अरे, बाबा, देर से बतावा यार, कम 5000 रुपये, 5000 रुपये। 5000 नहीं, थोड़ा और कम बतावा। चला, 4000 दे दे, चला। आपस हो जाए ना? हाँ, हाँ, बिल्कुल। चला, ठीक है। दोनों पास के बुलाओ। हाँ, लड़का बुला भैया इधर। भैया, लड़का। चल, नाक तो कटवाए ना, हमारा चल बैठ। अब भैया, माउर वाउर लगाओ भैया। साले, जय। बैठो भैया। माउर का बताया था, अच्छा तो अलग चला गए। हाँ। देखा भाई, तुम बात हो गया बाबा, वो फिर चलो, ठीक है, ठीक। देखा, ई संगमा ही हर चीज अलग होत भाई। तो कहाँ जाए, जो रेट बढ़ते जाए एकदम। नहीं, एक अलग से लागे, बता दे। अरे बाबा, जान था, अचानक ठीक है भैया, ठीक है, बैठो। अरे भैया, ज्यादा कन्यादान कर कीन जाता, जो दिक्कत ना हो। चलो, ठीक है, ठीक है। बैठा। चलो। चलो, बैठा, बैठा। बैठा भैया, बैठा। और पहनाओ चलन का। ले भैया, माउर उर लगावा। बाबा, विधायक जी का अनुमति ले लेवा जाए। हाँ यार, बगैर विधायक से काम न हो यार। जाना का ये सारी शादी विधायक के करावत है। फोनवा करा विधायक जी, फोनवा करा। अब विधायक जी, हाँ यार, पिछवा देखा ना यार, आओ विधायक जी, आओ, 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 आओ। ए बाबा, विधायक जी। भैया, विधायक जी की जगह है, ये जरूरी है। अरे, ये पूरा नहीं व्यवस्था दी ना है, जहाँ महाराज बैठा है। शादी कराना, बुला देगा। हाँ, बुला। हाँ। कुछ आर्थिक मदद कर दी। हाँ, बिल्कुल। अरे भैया, मदद कर दी। सुनो बाबा, अगर विधायक को दे दे, हम वैसे दहेज के चक्कर में रहे, अब आज लौंडा हमार पढ़ाई लिखाई, इतना पढ़ाई लिखाई, मारे छोड़ दे। अरे ठीक है, कोनो दिमाग है। हाँ, विधायक जी आइए, हाँ, विधायक जी, विधायक जी। हाँ, विधायक जी, विधायक जी। ले। माला दे विधायक जी के, लड़की लड़का के पहनावा। ले विधायक जी, माला दे आप। लड़की लड़का के माला पहनावा विधायक जी। हाँ, हाँ, पहले, पहले, पहले। पहले बेटी, पकड़ ले मलवा। विधायक जी, आप दो शब्द कहा और एक कार्यक्रम को शुरुआत करें। आशीर्वाद दे दिया। हाँ, ठीक है। ठीक है विधायक जी, फिर ठीक। बहुत बहुत धन्यवाद। लड़के के बाप क्या हो? विधायक जी की। जय। विधायक जी की। जय। लड़के के बाप के यहाँ निकल चला हुआ संगम के किनारे, दोनों लड़की लड़का। कोई भी आओ, चला। चला। चल, चला, चला। चल, ताकि क्या होए, कहीं कुछ कमाया। चला हो। हर हर महादेव। चला। हाँ भैया। बढ़िया शादी कराया ना हमका। एकदम, एकदम, एकदम जगला शादी होई, परेशान ना हो। एकदम नंबर एक शादी हो, चाहे संगम में कितनी शादी करवावा चल रहे हैं। बाबू, का बा? बजवन करबे ना, नाचा के दब। अरे नाक कटा देंगे, तत्काल क्या करता है? भांगड़ा के देता बाबू, नाच गीत में हो। का भैया, का समस्या बताओ? समस्या ये है, सारे काम बाजा कर, बाजा कर दे। अरे यार, हियाँ दुनिया भर के बाजा होइते बाजता, चला नाच ले जाते सब यार। पैसा खर्चा करा, हम बाजा हम दे, पैसा रोसे ना कटा। चला ठीक है, चला, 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 ठीक है। ले नाचा जा फिर। चला हो। अरे, यहाँ रोज एक से एक शादी करवाई थी यार। भाई, ये देखा भाई, के बूढ़े उड़े ना, बच के रहे सब जने। आवा, चला। आप समंदर पार शादी करवाओ तो है सबका हम। संगम का बाबा है, कोनो ऐसी तैसी वाली थोड़ी बात है। पहली बारी शादी देखी है से, का बच्चा? हाँ। हाँ, बैठा दुल्हन दूल्हा बैठावा हो। ये क्या भाई गिराया? कहाँ से आया बच्चा? डोरपुर से बाबा। डोरपुर? हाँ बाबा। कहाँ आए हो? यहाँ सराना देव लगे बाबा। प्रतापगढ़, प्रतापगढ़। अच्छा, प्रतापगढ़। अरे यार, बहुत है। मनई भैया बहुत आवत है हमारे पास यार। आए, आए, आए। अरे, तोरे रेलूपुर के ढेर मनई ही आवत है हमारे पास। आवत है, रानीगंज के होई गए। चेलन के बतावा यार, दो चार जगह। हाँ, बेलखरी चेला तो सुस्त पड़ गया है। बेलखरी, मानधाता, मलवा पा के ना बेचे। डोरपुर, बगली लाल पुरवा, बैतलपुरवा। कहाँ भैया, ये डोरपुर है कहाँ हो? जब ज्यादा, अरे, अब इनकी तरफ से आया तो अब हमका काम आ। जाना बच्चा, हाँ बाबा। लड़की बहुत नेकी है, समझत हमार बात? एका पेटे से कबो दुखी ना करे, नहीं बहुत परेशान हो जाबे बचवा। बाबा चिंता ना करा, इनकर पेट एको महीना ना खाली रहे। हाँ, उहे कहत है। हाँ। और एका जौन है, अगर तू जाया अबकी बैंगलोर तो एका लिया के जाया, बैंगलोर में रहा ना तो है बबुआ बतावत रहा। हाँ, एका फ्लाइट से ले जा, उड़ा दे वैसे। हाँ, हाँ, ठीक है। ए भैया। ए बाबा, बहुत बदतमीज लड़के लागत है। अरे अब हमसे तोसे का मतलब है यार, हमारा तो काम हो गया। चला ठीक है। बाबू हो। का बात है बा? ले। फोर व्हीलर के ले ले। ए भैया। का लुगाट ले पे, अपने मन से बियाह करे तो लुगाट देंगे फोर व्हीलर। अरे इसका फोर व्हीलर ये ले लिया। कहे ए भैया। धीरे रखा, धीरे रखा। ए, फोर व्हीलर मिले। लड़की का आशीर्वाद दा लड़के, लड़की का आशीर्वाद लड़की बाप के यहाँ पहले वही बैठ के, वही बैठ के, वही बैठ के। लड़की आशीर्वाद दा पहले लड़की लड़का दोनों। ए भैया, लड़का के बाप आवे। जा सारे। आशीर्वाद दे दा। लड़का के भाई आवे। अरे बैठ के हुई जाके भैया, वही बैठ अरे के। नहीं, आवे, अरे आवे, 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 करा, आवे, करा, पहले, पहले, पहले सिस्टम कराओ बाबा। लड़की के यार दोस्त है केहू? हाँ भाई बाबा आए, आए। खुशी रहा तुम दो जने। चल बाबा, माथा करो। रुका यार, लड़की के प्रेमी कौनो है हो? अरे बाबा, कहाँ लड़की के प्रेमी हियाँ रहे? अरे यार, देखा, हमारा पूछे के फर्ज है, हम पूछ लेते हैं। हम आज 101 शादी वाली, 101 शादी आई। हाँ, शतक मार देहा। हाँ, हाँ। अरे बाबा, धन्य हो बाबा। और जेकर जेकर कराए, दोबारा संगम लौट के नहीं आए हैं, जान ले। इनका मतलब कहाँ चला गए थे? एक बारी आई है ना। जा, लड़की लड़का दोनों जने खुशी रहा, दोनों जने हरदम फला बियाह संपन्न हो गया भैया। बोला गंगा मैया की। भैया, आप लोग तो एकदम खुशी है यार। खुश रहा, जहाँ रहा, दोनों जने लड़की लड़का। अब घरे में रहा जी साले। अब यहीं से अपन बैंगलोर चला जाए, वहीं सारे अपन पड़ा रहा। भैया, हम कूद जा, उनका बात ना, तोहरे बात में अपन लड़की दी नहीं। अब वो ना खुश रहे, मतलब तू अपन ओका खर्चा बर्चा हर चीज दे, ठीक है? चला भैया, जैसे कि बात भरे। ठीक है भाई, ए महाराज, ए जजमान, जैसे कि बात भरे, 4000 रुपये था और आप अरे इनका भले लिया, चला कुटिया पकड़े। अच्छा, अच्छा, चला, चला, वहीं कुटी बाबा दे। अरे तोका का दे दिया है खुशी से, बतावा। अरे दे दे, जौन कुछ होए का मांगत, हाँ, जौन कुछ होए दे दे। अरे देखा, हमारे सबका रोज का काम है, तो जानते हैं। जानत है ना। तो हाँ, तो बाबा ना, का करे, हम सब भाई लुटा दी। नहीं, ठीक है, अपनी जगह तू ठीक है। चला ठीक है भैया, कुछ ना दे लेके निकला। शांति से रहा। चलो ठीक है भैया, चलो, चलो। ये ना दे लेके निकला यार। ठीक है भाई। दादा कितना दे? 200 रुपया। ले पकड़ा। खुशी है ना? अरे खुश रहबे करी। ठीक है, चल तही अब। चली हो, देवान? चला बाबा। हाँ, चला, चला, चला। चला देखा फिर कौनो आई है तो हम लिया के आई थी, हाँ? उतार दे बे। आवा भैया। आवा, आवा, चला सब लोग। बहुत पानी यहाँ हो। नमस्कार भैया लोगन, अगर ये हमार वीडियो आप लोग का पसंद आए हो तो हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें।